बताई का करे? हाँ, बताई तो का करबे? बतावा, दबंगई एकर देख। चली देखी जवन बाटइ है, सबके धान लागत बाटइ है। अब देखी पता न कहाँ बा, जवन बेका कहे रहे बेहन उचारे के, पता ना ई बेहन उचारत बा का करत बा। चली देखी ते, हैं? नहीं पुट्टी प्लास्टर लेके जुटी होए वहीं जवन बाटइ है। चली देखी तो बताई। और अभी तो रुको। का हो अमरपाली? ये का बोलत है तू? अरे काउ ना बोला, 20 दाईं जवन बा फोने तोहई समझावत ही कि चल जवन बाटे ही सबके धान लग गब, हैं, चल बेहन उचारत रहो, हम आवत ही पानी कइ देब, और तू बस रगरे मस्त हो। बतावा ले हो, इनका यहाँ पुट्टी प्लास्टर के सूझी बा और सबके बेहन लागत बा। हम बेहन ना उचारब। बेहन ना उचरबू? बेहन ना उचारे जाब, हमार मेकअप खराब हो जाए। मेकअप खराब हो जाए। मेकअप करत है। हाँ, तू है मेकअपवा खाऊ लिहू, सझो टठिया में तोहरे परोस उठे, खाई लिहू। तोका हम जौन बाटे खियाऊ, तब तो एक टाठी भात लेके बैठ जाबू, ना? खाई भी दो। आऊ तू खाऊ। खाबे। देखाऊ तोका, आऊ तू। बतावल हो, इनकरे तो कुछ परी न बा। रह जा तो बतावत ही धई के, अब्बे धई के चपहरब इनका हम, जवन बा ढोंढ़वा धई के, ते अघाई जइहीं ये, हैं? बतावा राम के मन, सबके धान लागत बा, अब इनकरे बस रगड़े के परी बा। इनका हम जबरदस्ती घिसियाए के ले चलब खेते में, अब जहाँ केहचा रहे वहीं धई के चपहरब इनका। रह जा बतावत ही तोका अब्बे। हाँ यार, ठीक बा। ई बताओ, अबहीं तोर फोन चालू होइ गया? बतियाई ने। केसे बतियात है? अपने जीजे से बतियात है, दीपू जीजे से। मतलब वो जौन बाटे है सढ़ुआइनी चपका हन, उन्हें तो काम धाम बा नाय, धान लगावे को उन्हें बा नाय, उन्हें खाली बस भैया सोफा पे बस गोड़ उठाई के बैठे के बा, जौन बाटे है, हैं? सुन, जल्दी से बतिये और चल खेते में, चलत ही मशीन चालू करे जौन बाटे है, पानी भराए। चला, हम बतिया के आवत हैं। हाँ, बतिया के जल्दी से आओ। अब जल्दी से आओ, नहीं तो घिसिया के ले चलब, बता देते हैं। हाँ जीजा, रखा, देखा था, जने आनी मचाए। ठीक, हम बाद में बतिया। ठीक। चले हो खेते में से तीन झाम करब, उचारब ना। हमरा कहीं चलक जाए, नाखून कुल माटी हिल जाए। ये तो वहाँ लड़कियन के यहाँ लोटे लगी, नंघाई जाई, छोट लड़के भरही। चले। इंजन चलावे के बा, बेहन भरे के जवन बा, बोरा सोरा को लगाए ही। हटाए को हर भरी, अब चालू करी जवन बाटे मशीन। का हो? हाँ, हाँ। हुआं तो रोवाई के आया है। हाँ। अबे तहार मशीन चालू नाहीं भे? हाँ, तो मशीन चालू नाहीं भे, तो मुँहे कवर है चालू होइ जाए। देखत हो कुल जवन बा, बान्हा रहा, ओका हटावत ही, साफ करत ही, तब जाए के हंडिल मारब। वो बहुत चिल्लाई के आया है। हे, हम ही कहे, हाँ। लेते हमार मशीनिया चालू कर देते। अरे हमार मतलब इंजनवा चालू कर देते। हम चालू कर लेबै, चालू कर के आवा अपन, हम जात हई। अच्छा चल। हाँ। चल हम चालू कर के आवत हई, चल। एक्कई हंडिले में चालू होइ जाऊ, ठीक बा? चालू करे चलत हई। का हो? अबे चालू नाहीं भे? आ? चालू नाहीं भे बे? ना चालू होत बा। खत्म है। मशीन ना चलत तुमसे, और कौन काम है? बेइज्जती होत बा, चालू होइ जाए के चाही। कब मशीन तोरे वास्ते कुछ नहीं। हम जात हई घरे, मौत करम नहीं। एकर मतलब बेइज्जती हुई जाए का लागत आज? कहा तो तू खत्म है। अब की चालू हुई जाए के चाही, नाहीं त बेइज्जती होत बा। टंकी संकी कुल उचार लेब अब की तोहार। ठीक बा, अखनी पखनी कुल बगल कई देब, चालू हुई जाए के चाही। मशीन त चालू कई दे ही, पानी जाए लागवा, 15-20 मिनट लागे, जवन बा होई जाए, हैं? का हो? और मशीन चालू होई के? अरे, इहो तो नाहीं ना कि आँख खोलाए हो। मशीनी का वह देखत हो, इतना तेज पानी फेंकत है, चालू बा। देखत है, छुरछुरावत बा। हाँ, पानी दे देबे। जितना हमरे मशीनियन पावर रहे, उतना ही पानी दे। वैसे तोरा मशीनी में उतना ही पावर बा। हमरे मशीनी में पावर उतना बा। बहस कम कर, चल के बेहन उचार, ठीक बा? हमें सुनावा था, चला तुहूँ उचारा, बहस तुहूँ जिन करा, चला जल्दी से। हाँ, चल, चल, तू उचार, पहले हम उचारब, हमका सिखो जिन, चल। हाँ, चला, आवा। जो यहाँ से, जो। आवा। सिखावा ही आई है हमें। अरे भौजाई, तू? का हो? कहो, तू कब के आए के उचारत हो बेहन? अरे, हम आए हैं 2-3 बजे को। का बात की हो? अच्छा। तहार अता ही पता नाई बे, एक जनी हाँ रील बनावत है, ओकर कुछ परिन नाई बे। अरे, का बताई हम, जौन बा, वहीं क्या बताई, दुकानी पर जौन बा, पाइप फैलाए, मशीन चालू के है, और देखत ही जौन बा, हाँ, देखत ही वो मस्त ही रील बनवाई हाँ, जान ये क्या वो उचारेंगे? हमारी मन कहत न, इतनी एकर आदत खराब होइ गई बे हाँ, का भा? कि जब घरे मोलिया तो वही पुट्टी प्लास्टर रही लागे घसई। कहत ही, सोचत ही दूसर लिया ले का? लिया लेबे ना, इतना गाड़ी में बांस डाल दे हैं, खड़ा कर दे हैं। यह नौटंकी फाने हु जौन बाटे, यह बेहन उचारे के बा। काम चल खैने। चल ही निहुर, पहले तई तो बताई हम। कैसे निहुरी हो? अरे निहुर, ही बेहन उचार निहुर, हमरे अगवा ही। ई का बोलत हो? अरे तई ही निहुर ही बैठ होते हैं हमरे समनवा, तोरे बगलिया हम बैठब। हाँ, बेस कहा ना। हाँ, तो चल, बाहर बेहन ना उचार, हम बाहर जिन कर, चल। हम बेहन ना उचारब। हाँ, चल, चल, पहले यही से उचार ते चालू कर। चलो, उचार तू। देख, सुन ले पहले, बेहन ऐसन उचरई, एक्को टूटे के ना चाहे, ना है जाने रहे तो। तोहरे बेहनी ठीक ना ले, टूटे के न फटे। जैसे मन कहे वैसे उचारब। अब बोला जिन एक्को। बोलब ना एक्को? नहीं। मतलब तै मनमानी हो गई है? हाँ। अच्छा, तोका मनमानी हुआ है, हम टेंशन जिन लेते हैं। उचार पहले बेहन तो बहस, हाँ। बहस तो बहुत करत है। देखत है टूटत बा। पट पट के आवाज आवत है। हम उचारबे न करब, जा। नहीं उचरबे? उचरबे ना तै? सुन। हाँ। फटाफट उचार ले, देखत है भगवान वहाँ घेरे हैं, अब वहाँ पानी आ जाए तो गड़बड़ा जाए। अच्छा, उचार, हाँ, बतावत है। उचार। सबको धान लागत बा, आपन वैसे देखत हो कुल परा बा। तोहार परा रहे उसे। परा रहे, का चापबू? परा रहे तो। जौन तू खाबे। हाँ, आई तोहे खियाइब हम। और सुन पहले, हमरे बा पियास लाग, जाने? और जो तो एक लोटा पानी लेता है तो। ना सुने रे? का है? बहिर भाई, यह का कनवा के? का बोला था? चला था। एक लोटा पानी लेता हूँ। कटाई फरक चला था। जात है पानी पियास लाग। जो, जो लेता हूँ। एकदम जाने लगी नरक होई। एकरे पीछे जान ले, घरे रहे त मलत रहे तीन एक मसाला। और यहाँ खेते में लइया ही तो ओझाई साला जायफर लवांग काटे के परत बेहन उचरवावे बिदु। एकदम समझे में नहीं आवत। का करी हमें का? सोचत ही बदल ले क्या? गई बे पानी आने, तब तक का काटा हम उचार ले जवन बे। पियास त लगी, गला बैठा जा, देखा कब आवत लेके। गई त भाई, हो सकत है कि तीन एक का मसाला ले ले आ गई। आ भाई देखा, आवत बा, दिखा दो पानी लेके चला जना, आवत बा, नहीं ते हम कहीं मलाई ले आग होए वो। पानी लेके आवे, पहले पानी पी, पियास लाग बा, जीव जात पियास के मारी, जवन बा। आई गयो पानी लेके? हाँ, लेके आई गए। दे लिया, जवन बाटे है, पी हम जवन बा। No, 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 no. करे, ई का हुआ है? चोकवासा है ना, हिस पियाव तो है पानी आज। कब चल था? अरे, हम तोका सार दिखात ही। अला पी ले, चोकवासा चल था कब से। चोंगा लेके आई है, जवन हाँ, बाटे। चोंगा पियाव तो अरे, है। जब तोका नाई पियावे के हाथ कह दे हो, तो ना पियाऊ हम। हैं? तो लेके चली आई, चोंगा धरावे हम आई। चला पिए। अरे, तो, चोकवासा है तो तुम्हें। दिमाग खराब का? हैं? तोका गाय गोरू बुझात ही का है कब जवन चल था पानी, पानी भर के ना पीवा, जा चला पिए से, चला। धरे का? ये चारे ना, इनके चोकवास लाभ का। हमरे पियास नाई लग। अच्छा, ठीक, ठीक, हाँ, धर तो दे। चल आया जिन, चल नहीं, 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 चल, हाँ। धर, धर, धर। चोकरा खान का बचे। अरे, या तोहरी बाप के लगे जवन हम फोन मिलावत ही ने। का बोला? ना मानबे? कुछ ना, तो ना कुछ कहत है। हाँ, चल इसे। तोहरे महतारी के लगे जवन बा हम ओरहन पहुँचावत ही बा, संझा के जवन बा। हैं? अबे नहीं सुना तोहरे? नाटक तोहार बढ़ा जात बा, तोहरे भाई के रोक लगे हम फोन मिलावत ही। तोहार जबान बहुत बढ़ी जात बा, न मानबे? अबे जानन तब नहीं होए, बहुत नेतागिरी देखावत हा तू। का करबे तैं? बताई का करब? हाँ, बताओ तो करबे का तैं? हाँ, नेतागिरी तोरा गँड़िया में डाल दे। करे तोर इतनी मजाल कि तैं हमका ऐसन शब्द बोलत है? अब तो बोलता ही है, अबे जानन तब नहीं करब। का करबे तैं? बताई का करब? हाँ, बताओ तो का करबे? एकर देख, बतावा दबंगई एकर देख। बतावा, रह जे तो तोरे बाप के अब्बे हम फोन करत ही। जा, जा, जा। करी तोर इतनी मजाल रे, तो हमरे ऊपर जौन बा हाथ उठाई दे। जरूर जाए, बाहर साल ले जा। तोरे बाप के लगे चलत ही, अब्बे फोन लगाओ, बात जौने ना तौने होए यार। हाँ, जा देख ले। आज तो देखे यार। चल, ये देख, हाँ। जा।